और गीतांजलि, सब ठीक है? मैंने तो पहले ही बोल दिया था कि हम लोग आने वाले हैं, फिर भी आप लोग चले गए। हाँ जी, सब ठीक है। वो क्या है ना, मेरी सहेली को बहुत अर्जेंट काम था मेरे से थोड़ा सा, तो इसलिए मैं बस उसी के पास चली गई थी। अच्छा, तो ई है मैं देवरानी गीतांजलि, बहुत खूबसूरत रिश्ता ढूंढे हो देवर जी, बहुत बढ़िया लड़की पसंद करे हैं। हाँ जी, हमें नंदरानी अच्छी तो हइये, खूबसूरत तो हइये है। आप इनकी जेठानी आई हो? हाँ, हम इनकी हुए वाली जेठानी आई हैं। चलो अच्छा, भीतरे चाय पानी करे चले, बैठे चले। आओ दीदी आओ, मैं आपके लिए चाय बनाती हूँ। अरे नहीं, चाय वाय न बनवाओ, इतनी मुलाकात कई लीन, देख लीन बस ही। तुमसे मिले के रहा गीतांजलि, मिल लीना है। टाइम होई गई बहुत, तुम लोगन का इंतजार करत करत। हमारे दो लड़की हैं घर में, इंतजार करती हुइहैं, तो अब हमका चले दियो। अरे नहीं, ऐसे कैसे चले दई भला? हमारी नंद के जेठानी आई, ऐसे कैसे आई हमरे घरे पानी न पी, हाँ? नहीं नहीं भाभी, ऐसी कोई बात नहीं, पानी तो फिर पिएंगे, आना जाना तो लगा ही रहेगा, लेकिन ऐसा है ना कि अभी जाने दो, छोटे छोटे बच्चे भी हैं दो भाभी के। यहाँ आओ हमारे देवरानी, हले 500 रुपया हमारी तरफ से धई लिया। आ जौन है कि रिश्ता तो पक्का पौड़ी होइन गवा है, हम जेठानी के नाते दईत है। नहीं दीदी, एके का जरूरत है, पैसा वैसन के कौनो हमका लालच नहीं ना, हमका कौनो जरूरत नहीं ना, आप रखो। नहीं नहीं गीतांजलि, ले लो, इतने प्यार से हमारी भाभी दे रही हैं, ले लो। अब बस चट्ट मंगनी पट बियाह करे के परी हमका, हमार देवरानी जल्दी से अब लावे के परी। चले इनका अपनी नंद का हम ले आए ना, वह रजुआ का चंगुल से छोड़ाए के, ये तो वही बतलात रही वह नीचे हवा से, हाँ नहीं तो अब रिश्ता जल्दी चट्ट मंगनी पट बियाह होई जाए, तो सरकारी नौकरी वाले का हमहू उठाई फायदा। चलो भी फिर हम चल रहे हैं अब जल्दी से, बस हमारे देवरान हमरे घरे आए जाए। का जानी बड़ी ब्यार होई गई, अबई तक का हमारी पतोहिया हमार बेटवा उबई नहीं भये, अब तक तो आई जाए के चाहत रही। आई के पतोहिया मिलके, कैसे लाग हमार छोटकी पतोहिया? अरे सासू अम्मा, तोहार सबके पसंद तो बहुत अच्छी है, देखे सुने में नीक, बोली बतकहिन में नीक है। अब भाई आए जाए घरे, निपटे आगे पीछे जौन जस करे तो जानो, बाकी अबे तो हमका भाई ठीक ही लागी। हे सासू अम्मा, अब बस चट्ट मंगनी पट्ट बियाह करो, हमका तो देवरानी बहुत पसंद है। कह देवर राजा। हाँ भाभी, आप लोग बात कर लियो, देख लियो, अगर वे लोग राजी हैं तो कर लियो, अगर वे लोग रुका चाहत तो फिर रुक के करियो। राजी काहे न होइहैं, उन्हन का बियाह करइन कहाँ, यहाँ से उनका भौजाई कहत तो रही हमसे। चलो ठीक है सासू अम्मा, फिर पंडित से पतरा वतरा बिचरवाए कि अपन शादी का तैयारी करो। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौनी करी सासु सुहागिन, परछ लिया हो सासु धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौनी करी जेठनी सुहागिन, परछ लिया हो जेठानी धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला हमार देवरानी हमरे घरे आई गई, हमका तो बड़ी खुशी है। अब तक का अकेले रहित रहन, अब दोनों बढ़िया देवरानी जेठानी मिलजुल के रहवा करब। चला बड़की पतैया, लई जा छोटकी पतैया के भीतरे बैठाव जाए। चला देवरानी जी, तोहार कमरा बताए दई चले। चला देवरानी जी, देवर राजा चले गए, देखा मारे शर्म के लई नहीं गए तुमका। कौनो बात नहीं दीदी, हम तो आपके साथ चलबे। कितनी प्यारी, कितनी मीठी बोली हमरे देवरानी का। बहुत बढ़िया मोटका लाई है अपनी देवरानी के, इतनी सुंदरी मुंदरी। चलो आओ देवरानी हमरे साथे साथे। रुक जाओ दीदी, आराम आराम से चलो, मेरा लहंगा ना थोड़ा सा भारी है। ला हम अच्छा लहंगा पकड़वाए लई, कही तरह हल्का फुल्का लहंगा खरीदो। तउन भारी भरकम देवर राजा हमारे महंग महंग खरीदवाए दिहिन। अब बात महंग सस्ता का नहीं ना, अब बाद में यहाँ इतना भारी भरकम कऊ पहिना त नहीं ना। अरे थोड़ा हल्का रहत है तो बादी में यहाँ मनई अपन त्योहारे, गौने बियाहे पहिना करत है। हाँ दीदी, वही तो हमहू कहित रहन, बहुत भारी भरकम लहंगा खरीदवाए दिहिन। चला कौनो बात नहीं, कम से कम निशानी रही बियाहे के, इतना भारी भरकम लहंगा हवे, अपन धरि धरि पहिनिहैं तो जिंदगी भर धरे रहिहैं तो। करवा चौथ है तो मइहाँ मनई पहिरा तो लहंगा पहिरा करिहैं आपन। चलो अच्छा चलो, धीरे धीरे दुलहिन रोज हुए चाहती हैं। यह हमारी नंदरानी गीतांजलि यह बेह के जब से चली गई अपने भौजाई के याद ही नहीं करी थी। अरे सरकारी नौकरी वाले खिया बियाह करवाए दीना हवे, हैं? हमारी लागत तउन बियाह होई गवा है, आ नहीं तो इनके जउन करम जउन लीला रहे रास लीला कि इनका बियाहे न होत है, बताए दई तो। अब बता, जब से चली गए, जब से अपने भौजाई का याद ही नहीं करी थी, कहूँ यस त न हुआ पैसा न में भुलाए गए हुए। बियाह कराए न सरकारी नौकरी वाले खिया, त फायदा त उठौबे करब। फोन लगाए के देखी त भला। काहे का फोन करे भौजी? काहे का फोन मतलब? अरे जब से हियाँ से गई हो, जब से हमका भुलाइन गई, आय? याद नहीं का कहि के कौने शर्त पर बियाह करावा गा रहे तोहार, आय? हमारी लागत तौन सरकारी नौकरी वाले किहाँ तुम पहुँची गई हो, आय? नहीं जौन छछुंदरही तोहारी आदत रही है, आय? बियाह हाथे तोहार। चुपाई मार तू भौजी, अबे कऊ सुन लई त फिर कौनी तना हम निखरी के घर से बाहर आए न हम बात करे खातिर। घरी भई जौन है वैसी बैठी है दूसरे वाले घर मा, हम ऐसी दूसरे वाले घर मा आए न। नंदोई जी पैसा वैसा नहीं दीहिन का? हम कहा रहे ना सरकारी नौकरी वाले किहाँ बियाह कराई थे, कुछ पैसा हमरे हिस्सा मा चाही। पैसा अबहिन 2-3 रोज हमरे बियाहे के भई है, अबहिन कहू से ठीक से हमका जानी परिचय नहीं भवा, पैसा का मांगे ले खर्चा पानी कइहाँ। ए भौजी, वो रजुआ का फोन आवत है, रखो। अरे सुधरी जाओ नंदरानी, सुधरी जाओ, ठीक है? वो नेपचहवा से बात करे में कहूँ ऐसा ना हुआ तुम अपन रिश्ता बिगाड़ी लियो। अरे अबहिन महीना भर का तनख्वाह एक्को बार का नहीं मिली है, आ तुम जौन है कि का भौजी, बिना मतलब की बातें ना करो। तुमहिन कहे रहे कि बियाह होई जाए दिया, अब बाद में यहाँ फिर बात वात कैली न करे। अब हम बात करबे, हम बोलौबे मिले कइहाँ, हम नहीं जानित। उ तो हम तुम्हरे कहे से बियाह कर लीन टकलवा के साथे, हमका बिल्कुल ये पसंद नहीं ना। चुपाई मार तू, धीरे धीरे बोलते, केहू आई जाए, केहू सुन लिए तो। ये नंदरानी, एक बात और सुनाओ, तिन्ही का सेवा पानी किहे जाए नंदोई जी के, खाना वाना बनाए के दिए जाए, कपड़ा लत्ता धोए जाए, प्रेस करे जाए, सारे काम करे जाए। जौने महीना भर का जब तनख्वाह आवे तो तुम्हरे हाथे 50,000 के गड्डी गचा गच धरे। अबे तो आधी हमका खसकाई है वैसी, अब आधे मइहाँ तुम रजुआ ऐसे मौज कैली है। अरे तुमहू भौजी जौन बताए, उ टकलहवा का हम कपड़ा प्रेस करबे, कपड़ा धोबे, हम सेवा करबे, ई सब हमारे बस के नहीं ना। हे नंदरानी, ई तो सब करे का परी, ना करिहा तो फिर कैसे कैसे जौन है तुमका तनख्वाह ना मिली तोहरे हाथे। उ तो सब हम लई लियाब, हमार हक का, अब उनके मेहरिया बनी गए, उनका तो दिया ही का पारी, ऐसे कैसे न दिया है, हमार पूरा हिस्सा हकदार अब उनके तनख्वाह मा। गीतांजलि, ओ गीतांजलि। अच्छा, धरो भौजी। का जनी टकलहवा हमरे लगे का करे का वा? एक्कौ काम बताइस हमका, त हमसे बुरा केहू न होई। इनका सेवा नहीं टकलहवा का हम पानी करबै। हमका त हमार रजुआई खाली पसंद रहा। गीतांजलि। का है, काहे के लिए बुलाए रहे हो? हाँ, मैं कह रहा था कि हमारे कपड़े प्रेस कर दो, मुझे जाना है ड्यूटी। हाँ, देखो, हमें पास इतना टाइम नहीं ना, और हमका कुछ अर्जेंट भाभी से बात करे का अपनी, और जाए के अपनी भाभी से कपड़ा वपड़ा प्रेस कराए लियो जाए। चलो अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कर लो अपनी भाभी से बात। आए हमसे कपड़ा प्रेस करावे, इनकी नौकरानी बन के थोड़े आन है, आन है पैसन खातिन, इनके पैसन पाए हैं, महारानी बन के रहबे कि इनकी नौकरानी बन के रहा आन है। गीतांजलि को ऐसे मना नहीं करना चाहिए, पता नहीं काहे लिए मना कर दीहिन, पता नहीं जौन है। अरे अब तो हमारी पत्नी आही, अब हम भाभी से कही काम के लिए, वो तो अच्छा नहीं लागत है। चलो कोई बात नहीं, अभी नई नई शादी हुई है, क्या पता जो है कि भाभी की याद आ रही हो, मइके की याद आ रही हो। भैया, देवर देवरानी, ओ भैया। हाँ भाभी, यहाँ दूसरे वाले घर पे हैं हम लोग। लियो, आप लोग हियाँ हो, देवरानी जी हियाँ हैं। चलो, नाश्ता वास्ता बनी गवा है, आ नाश्ता करो चले। हे देवरानी जी, सासू अम्मा कहिन तोहार चूल्हा छुआई के रसम होई गए, अब खाना वाना बनवावा करो हमरे साथे। ठीक है दीदी। भाभी, कपड़े प्रेस कर दो, मुझे ड्यूटी निकलना है। अरे देवर राजा, अब ई सब आदत छोड़ दिया हो। हाँ, अब तोहार बियाह होई गवा है तो अपनी गीतांजलि से, अपनी धर्म पत्नी से काम करवाओ कहा। अब हमारी आदत छोड़ दिया भाभी से सेवा करवावे के, ठीक है? हाँ, नहीं तो कहूँ जौन हमार देवरानी कहिहैं खराब लागे कि हमरे होते हुए जौन है तुम हमसे अब काम करवावत हो, तब जौन जैका हक का अधिकार है उनका अधिकार दियो भाई, काम करवाओ, धीरे धीरे आदत डारो काम करवावे का। कोई बात नहीं भाभी, धीरे धीरे करेंगे ही। गीतांजलि, आज कर दो, थोड़ा सा इनको अपनी भाभी से बात करनी है, याद आ रही इनका अपनी भाभी के। अच्छा चलो कौनो बात नहीं, बात कर लियो देवरानी जी, फिर आओ नाश्ता करवाए। हाँ ठीक है दीदी, हम आ रहे हैं। चलो जल्दी जल्दी चली, फिर सबका नाश्ता करवाए दई चले। देखो यार, अब हमारी तुम्हारी शादी हो गई है, तो अब काम के लिए भाभी से हम कैसे बोल सकते हैं? जो अधिकार तुम्हारा है वो भाभी का थोड़ी है। अब तो तुम ही हमारा काम करा करो गीतांजलि, आखिर तुम तो मेरे से बहुत प्यार करती हो। चलो पहले अच्छा दोनों लोग नाश्ता कर लेते हैं, भाभी अभी से बाद में बात कर लेना, आ जाओ। ठीक है चलो हम आ रहे हैं। आ जाना, अपनी 2 मिनट बात करना अपनी भाभी से, आ जाना, ठीक है, जल्दी से। का बताई ये टकलहवा कहिया, ये टकलहवा हमका बिल्कुल पसंद नहीं है। हम करी तो का करी, जबरदस्ती के साथे हमका पढ़ेली दीन हमरे भौजाई। अब इके 50,000 तनख्वाह खातिन हम यहाँ इके नौकरी करे आए न है। देखी फोन करी भला। हेलो, हाँ डार्लिंग। कहाँ हो यार डार्लिंग, जब से तुम्हार शादी होई गए हमसे बातें नहीं कर रही, हमका लागत तुम भुलाइन गए हो अपने राजू क, तो तुम बिल्कुल भुलाइन गई हो। अरे यार डार्लिंग, मालकिन, का बताई, जब से हमार बियाह भवा हियाँ जेठानी जी हैं और जौन हमें सासू जी सब जने आगे पीछे लगी रहती हैं। हाँ, हाँ भाई, काहे नहीं, अब तुमका हमें लगे बात करे कहाँ टाइम मिली, सरकारी नौकरी वाले का दुलहिन जौन बनी गई है। देखा यार राजू, हमका गुस्सा न देवा बिना मतलब कहीं है। तुमहू जानत कि हमार बियाह कौने सिचुएशन में भवा है। हम नहीं चाहित रहन, हमार भौजाई जबरदस्ती कराई थी। तो फिर का कही, हैं? जब से तोहार बियाह होई गवा, एको बार फोन करे है हमका, एको बार हमसे मुलाकात करे के कोशिश करे है? धोखेबाज, का कही तुमका हम? देखो राजू, हमार दिमाग ना खराब करो, हमका धोखेबाज तुम ना कहा, बताए देइत है। अरे हम टकलहवा के साथे रहवा नहीं चाहित, जबरदस्ती हम खाली बियाह करके आए हैं। बस ये हमार भौजाई यही चाहत कि तनख्वाह मिले तो आधा आधा बांट लई, 25,000 हम ले लिया, 25,000 भौजी को दे दिया, 50,000 का तनख्वाह मिली तो आखिर जौन है, वही की बाद यही से मौज करब, हर महीना तनख्वाह ना मिला करी। अरे तुमसे बात बतकही करे में ये एको पैसन कहीं जुगाड़े नहीं है पावत रहा, फिर आराम से ऐसे मौज करा जाई, घूमा जाई, थोड़ा तसल्ली रखो, थोड़ा धीरज रखो। चलो ठीक है, तुम कहतू तो हम मान लईत है, 25,000 तुम रखियो, 25,000 अपनी भौजाई का दिया है, हमका का मिली? अरे यार, जौन 25,000 मिली वही में दुई जने ऐसे मौज करा जाई, घूमा जाई, खावा पिया जाई, शॉपिंग करा जाई और का करा जाई। चलो ठीक है, अच्छा फिर अब कब फोन करियो? जब हमका मौका लागा करी तो हम फोन कर दियावा करबे, टेंशन ना लियो। अब्बे हमका घर भर वनाथ नाश्ता पानी में है, हमका हियाँ रुके के एको मिनट का मन नहीं होत, का करी, हम जबरदस्ती जैसे जेल में चली आए हैं। देवरानी जी, ओ छोटका, आ जा बच्ची, नाश्ता करवाए। देख लियो, हमार हौदही जेठानी, वो मोटल्ली, वो बोलावत है, हम जाइत है। चलो ठीक है, जा यार, टाइम मिले जैसे फिर फोन करियो। हाँ, हाँ, हम फोन करबै, रखो। ये रजुआ बताओ, ये रजुआ तो देखो कहीं भी तो कहाँ था, धोखेबाज। ओ छोटका, अरे या मोटकी यहाँ तो और उफारत है, बताओ, ये हमार जेठानी कुछ ज्यादा ही नहीं हमार सेवा करत है। आ रहन दीदी, आ रहन। जाई, जाई, नहीं तो ई बोलाइन लई, बार बार आई बोलावे। सासू अम्मा और खाए लिया पूड़ी, तुमहू खाए लिया और। का कहा था पतोहिया, कितना खाए लिया भाई हम आखिर आए? अब तो ना खाए पाउबै, अब हमार पेट भरी गवा, तुम सब जने खात जाओ। बहुत टेस्टी पूड़ी बनाए रहे। लियो, गीतांजलि आई गई। आवा छोटका, बैठा हुआ, देखो आलू का पूड़ी बनावा है, अब बैठो खाई लिया तुमहू देवर जी के साथे। हाँ, नहीं दीदी, आप लोग खात जाओ, अबे हमें भूख नहीं ना। अरे पतोहिया, मानित कि अबे नई नई बियाह भवा, तोरे शंका सोच होई, अपने जौन नैहरे का याद आवत होई, लेकिन ई का खाना ना खाइए, खाना खा पिए जा, धीरे धीरे हियाँ का आदत पड़ी जाई ससुराल के। आ ये छोटकी पतोहिया, तोहार जेठानी अब खाना वाना बनावत, धीरे धीरे एके साथे अब हेल्प करवावा कर। ई घर के कायदा कानून नियम सब जान ले धीरे धीरे, काव करा जात, काव नहीं करा जात, कौन कौन नियम है, कौन कौन काम धंधा है, सब जान ले, धीरे धीरे साथे करवावा कर। हाँ, छोटकौना का यहाँ ख्याल रखा कर। धीरे धीरे आदत पड़ जाएगी गीतांजलि, कोई बात नहीं है, धीरे धीरे। अभी देखो नई नई आई हो तो थोड़ा सा आदत तो है नहीं यहाँ की। आओ, आओ हमारे साथ बैठ के आलू का पराठा खाओ। नहीं, नहीं, तुमहिन खा, हमका तुम्हरे साथे बैठ के नहीं खाए, हम खाए ले अब हमका जब खाए होई तो। अच्छा, कौनो बात नहीं ना, छोटका बैठो आए, लगे तो बैठो आए कम से कम। का हुआ छोटका, घर का याद आए रही का? का बताई इनका, हमका कहीं के याद आए रही। हमें रजुआ का बहुत याद आए रही, लेकिन हम का करी, कहीं भी ते बात करी, घर भर तो यहाँ पीछे पड़े रहती हमारे। बस जल्दी से तनख्वाह मिल जाए और जल्दी से हम जाई घूमे अपने नैहरे, फिर जाई हम रजुआ के साथे घूमे। हेलो दीदी, आप खाए लियो खाना, हमका अबे नहीं खाए थे। हाँ भाभी। नहीं भौजी, खाना अबे नहीं खाए। हे देवर जी, देवरानी नई नई आई हैं ई घर में, अबे थोड़ा ई घर में यहाँ उनका मन लागे में यहाँ टाइम लागी, अबे थोड़ा हम सबके साथ घुल मिल नहीं पाए रही। कौनो बात नहीं भाभी, धीरे धीरे अपन घुल मिल जइहैं। देखो नए नए जो कहू आवत है, केहू का आदत नहीं रहत है, धीरे धीरे मनई घुले मिले पावत है। ए दीदी, का बात कर रही हमारी? नहीं नहीं, कुछ नहीं देवरानी जी, आ बैठा है। कही त रहन कि छोटका कहिया थोड़ा ई घर में एडजस्टमेंट करे में, घुले मिले में टाइम लागी। कोई बात नहीं गीतांजलि, आओ हमारे पास बैठो आके, आओ हमारी अम्मा के पास बैठो आके। भाभी का फोन था आपके? हाँ, भाभी का फोन आए रहा। निकाल दे आलू के पूड़ी खाए लियो देवरानी जी। ठीक है, दे दियो दीदी, हमरे भूख लगी बहुत तगड़ी। हियाँ बैठ के खाए लियो छोटका, कहाँ जातू? देवर जी के साथे बैठ के खाए लियो। हियाँ कौन हुआ ससुर जी बैठे हैं, खटिया में बैठ के खाए लियो। आ जाओ गीतांजलि, शर्माओ ना, आओ बैठ के खा लियो। आ जा, आ जा पतोहिया, आ जा, बैठ के खाए ले। अरे गीतांजलि, हम लोग को तो एक ही प्लेट में खाना चाहिए, हमारी अभी नई नई शादी हुई है। एक प्लेट में नहीं भला, हम साथे बैठिन के खाए ले रहन, यही बहुत बड़ी बात है। राजा मोरे भीतर आवे, मूसा की छाटत आवे, महुआ बिरवा कूचत आवे हो, रानी अब तोहरा दिन नचक्यान बहिनिया बोलाए लाई का। रानी सोहर काहे का गावत बहिन, कौन खुशखबरी आइ गए? हे सासू अम्मा, आज नहीं तो काल खुशखबरी आवइन वाली है। हाँ, आज नहीं तो 2 महीना बाद ही सही, 1 साल बाद ही सही, देवर देवरानी खुशखबरी न दिया है। हम तो इंतजारे करित बड़ी मम्मी बने का। एक तो ये हमारी नंद जब से बियाह करके चली गई है, जब से बताओ कौनो अपडेट नहीं दियात है। देखी भला फोन लगाए के कुछ बहुत पैसा वैसा मांगिस नंदोई से कि नहीं मांगिस। आखिर सरकारी नौकरी करत 10, 20, 50 हजार तो ऐसे नहीं के जेब में परे रहत होइहैं। अबे पता नहीं सैलरी वैलरी मिली कि नहीं मिली। देखी भला संझा होई गई, का होत का नहीं होत इनके घर में। हेलो, हे भौजी, अबे कौनो तनखा उनखा नहीं मिली है, न तो अबे हमका एको रुपया हमरे हाथे में आए। जब अइहैं पैसा तो हम दियाब तुमका आधा। अरे तो नंदरानी मांगे कोशिश करो, ये बतानो नहीं कि नंदोई जी के पास 10-20 हजार ना होइहैं, कुछ बहुत पैसा 10 हजार हमका पठवाई दे, लड़कन कहिया कापी किताब खरीदे का है, आ थोड़ा जौन है कि स्कूल में फीस वीस जमा करे का है तो हमारी हेल्प होइ जाए। आखिर काहे खातिर तुहार बियाह करवावा है? अरे तो भौजी जब बियाह है तबहिन तो लइ लिया भाई। वैसे तो बड़ी होशियार कौआ बनतू है, पैसा नहीं मांगी सकतू है। ए भौजी, हम चुप्पे चोराए के बात करे आयन है, जान जइबा टकलहवा, तबहिन उठ के आई जाई। चलो ठीक है, अच्छा कब मिली तनखा? अब महीना भई नहीं भई, होइ सकत काली वाली मिले तनखा। चलो ठीक है, जैसन मिले, जैसन तोहरे हाथे में धरे, जैसन हमका दिया आयो, नहीं तो हम कहू का पठवाई दियाब। ठीक है भौजी, अब फोन रखो। काव करी हम, काव ना करी, वो टकलहवा के लगे हमका वैसी जाए का मने नहीं करत है। यही मने करत अपने रजुआ से हम मुलाकात कई लई। जब से हमारा बियाह भवा, जब से एक चाला फ्यारा खाली जाए के पाएन अपने नैहरिया। गीतांजलि, ओ गीतांजलि। आइ गवा टकलहवा, एक्का मिनट का हमका अकेले छाड़तई नहीं, का जानी हमरे पाछे घर भर काहे का पारे रहत। क्या हुआ गीतांजलि, काहे लिए परेशान हो? ए जी, तुम जाओ सो तो नहीं जाए, कहाँ परेशान है ना? नहीं गीतांजलि, हम देख रहे हैं जब से हमारी शादी हुई है, जब से तुम परेशान तो हो। देखो, हमारा कोई पर्सनल काम भी नहीं करती हो, ना तो हमारे कपड़े लत्ते धोती हो, ना तो प्रेस करती हो, ना तो जो है कि हमारा कुछ काम, घर में काम करती हो। हम फिर भी नहीं बोलते हैं, चलो कोई बात नहीं, एडजस्टमेंट करने में आपको टाइम लगेगा, लेकिन कुछ प्रॉब्लम हो तो बताओ। अरे यार गीतांजलि, हम पति पत्नी हैं, सुख दुख में हम एक दूसरे के साथी हैं, नहीं काम आएंगे तो कौन काम आएगा? कोई प्रॉब्लम है या आपके मायके में कोई परेशानी है, बताओ। जौन परेशानी है तो हम काव बताए दई? नहीं जी, कौनो परेशानी नहीं है। तो फिर कमरे से बाहर क्यों निकल के आई? किससे बात कर रही हो? नहीं, भाभी का फोन आए गया है, थोड़ा कौनो परेशानी रही तो इसलिए हम बात करित रहन। क्या परेशानी है, बताओ ना। कुछ हेल्प चाहिए पैसों की? हाँ, कहती रही 20,000 रुपया भेजवाए दिया। अरे तो ठीक है, हम कल ही उनके अकाउंट में भेज देते हैं, इसमें परेशान होने वाली क्या बात है? ठीक है, सुबह होते हम भेज देंगे भैया जी से नंबर लेके। नहीं नहीं, उनका कैश चाहिए भाभी का, भैया का ना चाहिए। तो कोई बात नहीं, कैश पेमेंट हम भेज देंगे, परेशान क्यों हो रही हो? चलो 20,000 रुपया कल दे देना तो हम भाभी को जो है कि भिजवा देंगे। बस इतनी सी बात के लिए परेशान हो गीतांजलि? हम भिजवा देंगे, ठीक है? चलो, बस हम तो यही चाहते हैं यार, हमारी तुम्हारी शादी हुई है, न्यू न्यू मैरिड हुई है, अभी हम लोग को खुश रहने का अधिकार, हैप्पी रहते हैं। आ जाओ, हमें ड्यूटी भी जाना है, सुबह जल्दी सो जाते हैं। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। सासु ननदिया के मुहवा फुलैली, देखी के कंगना जेठानी जरी जैली, देखी के कंगना जेठानी जरी जैली। बदलल बा सबका मनवा हो सखी खनके कंगनवा, बदलल बा सबका मनवा हो सखी खनके कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा। का रे पतोहिया, छोटकी पतोहिया अब्बे उठी नहीं न, वहू के उठाए लीन कर सबेरे सबेरे। अब धीरे धीरे काम धंधा मइहाँ आदत लगाओ, वही के डारो आदत। हाँ सासू अम्मा, काली कहा रहा है कि धीरे धीरे अब जौन है खाना पीना में आदत डारो, खाना पीना बनवाओ, सब कुछ कहा तो रहा है। अब करती नहीं तो का केउ जबरदस्ती करवावे। अब देवर जी का वही काम नहीं करती अबे तक का, जब से आई ना तो वही कपड़ा धोआवे, ना तो कपड़ा प्रेस करे, ना तो उनका कबो खाना परस के दिए। न तो खाना बनावे उनकी खातिन, न कौनो चीज उनकी खातिन करत नहीं द्याखा। अबे तक का तो हमहिन करी थे। अब हम ई मारे नहीं कहित कि अबे नवा नवा बियाह भवा है, नहीं तो यह कहिए कि करास करती जेठनिया, यही खातिन हम ज्यादा बोलित नहीं कुछ। हाँ, लेकिन पतोहिया बोले तो परबई करी, ऐसी तो नहीं बोलत, ऐसी हम नहीं बोलित, वैसी हमार बेटवा नहीं बोलत है कि चलो भाई नवा नवा बियाह भवा है, क्यों नहीं तना घुली मिली जाए। लेकिन यह बीती अब अत्ते दिन होइ गई, महीना भरी, अब उनका जौन है कि सब काम संभाल लिए के चाहत है। हाँ भौजी, टकलहवा 20,000 रुपया दिहिसी। हाँ भौजी, 10,000 हमारी आही समझो, 10,000 तोहारी आही। हाँ नंदरानी, ई तो बहुत अच्छा काम करे, सबेरे सबेरे बहुत अच्छी खुशखबरी सुनायो। अगर संझा का ना तुमका हम पट्टी पढ़ाइत, तब 20,000 रुपया ना मांगतू। अब कम से कम मांग लियो, 10-10 हजार का तो फायदा भवा है। आज तोहरे मनसवा का जौन है कि आज कमाई, आज तनख्वाह मिली। हे भौजी, आज तनख्वाह मिली 50,000 रुपया, तो शाम का फिर मांग लिया। जौन 20,000 रुपया मिले हैं, 10-10 हजार बांट लिया, तब भी हमार तोहार काम चले। अपने डार्लिंग का, अपने राजू का यहाँ जल्दी से खुशखबरी सुनाए दई। अपने राजू से मुलाकात करे जाबे। ए भौजी, तुम फोन कर दिया हमारी सास का यहाँ, कह दिया पठाई दिया नंदा रानी का, तो हम चली अउबे फिर अपने राजू के साथे थोड़ा घूमबे फिरबे। 10,000 रुपया बढ़िया शॉपिंग वॉपिंग करब, खाब पियब। ओका तुम टेंशन ना लिया नंदा रानी, यही तना पैसा हमका पठाए रहे तो तोहार साथ हम दियब, हमार साथ तुम दिया। हाँ, तोहरे राजू से मिले का हम न रोकबे फिरी, कौ न रोकी पाई। सुना, संझा का 50,000 का तनख्वाह आवे, गड्डी गड्डी रखवाई लिया। हे नंदा रानी, एक और हम तुमका सलाह दई था। अरे भौजी, तुम जज्जस कही, हम जज्जस करब। ये क्या, कौन सी राजू की बात कर रही? लगता है इसका कोई बॉयफ्रेंड है। हे नंदा रानी, हम का कही तरह धीरे धीरे फुसलाए फुसलाए के नंदोई जी के जौन है घर द्वार प्रॉपर्टी में है, जौन है सब लिखवाए लिए कौने कौने बहाने से। जब लिखवाए लिया है ना, तब तुहार केहू कुछ न करी पाई। आराम से राज करे, चाहे नैहरे में, चाहे वो रजुआ के साथे राज करे। हाँ, टकलहवा का छोड़ दिहा। ये भौजी, ई तो बहुत अच्छी सलाह दिहो। एक बार घर दुआर जायदाद प्रॉपर्टी लिखवाए लई तो सही कहे, अपने रजुआ के साथे बियाह हम कई लई। ए भौजी, वो का है ना, हमका ई टकलहवा बिल्कुल पसंद नहीं है। ए भौजी, आसानी से झांसे में घर भर आए जइहैं। हमार सासो बड़ी शुद्ध बुद्ध सीधी, हमारी जेठानी वो मोटकी वो बड़ी सीधी साधी है। का करबे, इनका पट्टी पढ़ाए दियाबे, इतना तो पढ़े लिखे हम हइये है ना। बस भौजी, देखे जा बहन, तुहार नंद काव काव करत है। अरे इतना पढ़े लिखे हैं, इतना तेज तर्राक हैं, अब आधा तुम सिखाए पढ़ाए हैं, इतना तो हम कर नहीं सके थे। ए भौजी, बस हमारी सास लगे फोन कर दियो आज, कह दिया हमारी नंद का पठवाए दिया, फिर चली अउबे तो अपने राजू अपने डार्लिंग के साथे घूमब फिरब, आ तुमहू 10,000 रुपया अपन ले लिया यही माँ से, ऐसे करियो। अच्छा जाओ जाओ, काम धंधा कर लिया जा, सबेरे सबेरे उठ के बैठी है, आए नहीं तो फिर कहू जान जाई, कहू सकियाई जाई, कहू सुन लई जाई तो सारे भंडा फोड़ होई जाई। ए भौजी, इतना पागल वागल हमका समझे हैं? हैं? इतना पागल हमका समझे हैं? ए भौजी, एक महीना होई गई जब से हमार बियाह भवा, एक ठई खरहा चम्मच नहीं उठाए कैसी से वैसी करा है, एक गिलास लइके पानी नहीं पी तो काम करे का कहा थे। ए भौजी, उ टकलहवा कहा था हमार कपड़ा प्रेस कर दिया, हमार जौन है कि जूता उठाए के दे दिया, हमार जौन है कपड़ा धोई दिया। अब वो मोटकी वो कही अपने मनसवा का जिम्मेदारी समझाओ। हाँ, अब देवरानी जी, अब तोहार हक है। अरे हम कहा जाओ, तुम पंचे बोलत जा, हम सुनत जाई। एक काने के सुनी तो एक काने के निखार देत। हियाँ सेवा करे खाली थोरे आन, मेवा खाए आन कि सेवा करे आन, नौकरानी बने थोरे आन है। दादा रे दादा, यही खातिर हमार देवरानी काम धंधा नहीं करत रही का? अरे दादा, हमार देवरे के जिंदगी बर्बाद होई गए। हम तब जानित रहन बहुत अच्छी लड़की है, इतनी सुंदर मुंदर, देखे सुने में इतना बात बतकही, बियाहे के पहले इतना मीठ बोलनी, मीठ बोल बोल के बात करत रही। अरे दादा, ये घूंघट के तरे घोटाला ही निखरी, बड़ा भारी घोटाला रहा घूंघट के तरे। बस, बहुत होइगा गीतांजलि, बहुत होइगा। अब हमरे घर मा तुम 1 मिनट का नहीं रह सकत हो। हेलो, हेलो, अरे दादा, दादा, जाना केहू सुन ली ना का? वाह गीतांजलि, वाह, का खेला खेले हो? तुमका तो हम बहुत अच्छी लड़की समझित रहेन। इतना बड़ा लंबा हाथ घूंघट काढ़े, घूंघट के तरे एकदम घोटाला कर दिहो। आय, केहू नहीं समझत रहा, हम तो जानी बड़ी संस्कारी निखारी हो। इतना लंबा घूंघट काढ़ के चलतू हमरे घर मा रहतू है, इतना बड़ा धोखेबाजी काम करे हो। और ई राजू, ई तोहार बॉयफ्रेंड, आय, हमका का कही रही टकलहवा? बस, बस, बहुत बेइज्जती सहि लीन अपने घर का। हमरे भाभी का बोल रही हो, हैं? मोटी, बदतमीज कहीं की, हमारे घर से निकल जा, 1 मिनट इस घर में रहने का कोई मतलब नहीं बनता है तुम्हारा। अरे, ये क्या बोल रहे हो? जी, हाँ, हाँ, हम शादी करके आए हैं, हम तो क्या बोल रही हो? ऐसे कैसे निकल जाए? तुम्हारा अधिकार है? जब से आई हो इस घर में, ना तो हमारी कोई सेवा किया, ना तो हमारी अम्मा की कोई सेवा किया, ना तो हमारे भाभी का, ना तो इस घर में कोई काम धाम से तुम्हें मतलब है, हैं? तनख्वाह लोगी हमारी 50,000 की, हैं? 20,000 रुपया दिया है, बताओ, अपनी भाभी को और खुद उड़ाना चाहती है अपने बॉयफ्रेंड के साथ। और तुम्हारी भाभी वो जो सती सावित्री बनती हैं। बहुत नाटक कर रही हो नंद भाभी मिलके। निकल जाओ हमारे घर से, 1 मिनट का अब मैं बर्दाश्त नहीं कर सकता हूँ तुम्हें गीतांजलि। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म, खत्म, खत्म। हे जी, छोड़ दो, कहाँ ले जा रहे हो? हम ले जा रहे हैं घर के बाहर धक्के मार के तुम्हें भगाने के लिए। जाओ, जहाँ जाना है, चाहे अपने मायके जाओ, चाहे जहाँ को जाओ। हमारे घर में 1 मिनट का अब नहीं रख सकता हूँ मैं अपने घर में, 1 मिनट के लिए बर्दाश्त नहीं हो। तुम मेरी नजरों से दूर हो जाओ हमेशा हमेशा के लिए। जितना ही तुम्हें प्यार करता था, उतना ही अब तुमसे नफरत करता हूँ। अरे देवर जी, हे देवर जी, का करत हव? मानित है कि इनसे गलती होइ गई, लेकिन तुमहू नादानी करत हव। नहीं बड़ी भाभी, आप बोलो मत। और कोई चीज होता तो मैं माफ कर देता। इतना बड़ा धोखा मुझे दिया है इस लड़की ने, हैं? इसके ऑलरेडी बॉयफ्रेंड है, ऑलरेडी ये बात करती है, हैं? मुझे मेरी कोई इज्जत नहीं करती, ना आपकी कोई इज्जत, ना हमारे घर में किसी की इज्जत। हमें टकला टकला बोलती है, हैं? तो ये हमारे साथ क्या रहेगी? इसको तो मैं धक्के मार के अभी फेंकता हूँ। इतनी बड़ी साजिश रची जा रही है, हमारी प्रॉपर्टी हड़पने के लिए ये लोग तैयार हैं, ये और इनकी भाभी मिलके हमारी सारी तनख्वाह रखने के लिए तैयार हैं। ऐसे लोगों को, धोखेबाज लोगों को हम अब एक घर में नहीं रख सकते, 1 मिनट बर्दाश्त नहीं कर सकते हैं। कल का पता नहीं क्या क्या करें, निकालता हूँ इसे धक्के मार के। हे जी, हम नहीं जाएंगे इस घर से। हे देवर जी, सुना तो, रुकिए ना, हमें कहाँ ले जा रहे हैं? देख लिहा बहिनी होरी, आजकल यह तमाशा होत है, यही बीच के लड़की आए जाए तो समझो घरे बर्बाद। का करी बहिनी होरी, देख लिहा मैं छोटका का लीला, ऑलरेडी बॉयफ्रेंड होते हुए भी, ऑलरेडी ये सब करिश्मा करिन, अब भुगतै इनकी भौजाई। अब घर से धक्के मार के हमें देवर जी निकाल दीन, अब होई गे कहानी खत्म। हैं, जतना तनख्वाह रखे खातिर पैसन पर बियाह करिन न है, हैं, प्रॉपर्टी हड़पे खातिर आई रहे, अब लियो कुछ न पाइन, हैं, घर से गई, घाटा से गई। इतना बड़ा घोटाला करिन, इतने बड़ी धोखेबाजी करिन, अब लिए एको तनख्वाह न पइहें। यही घर में सरकारी नौकरी वाले मिले रहे, हमार देवर जी अच्छे से राजी खुशी से रहती, रानी महारानी बनी के। इतना बड़ा धोखेबाजी काम करिन। तो भैया बहिनी होरे, जैसे कि आप सभी लोग आजकल देखा जाते हैं कि लड़कियां भी मिल जाती हैं, रियल स्टोरी पर यह आधारित रही है वीडियो। तो आप सभी लोग बतावा जाए भैया बहिनी होरे, एक बात और कहा चाहित है कि ऐसी लड़कियां अगर ससुराल में आ जाए तो तुरंत से तुरंत फैसला ले लिए चाहिए कि यही लिए कि आगे से बड़ा से बड़ा कदम ना उठाए पावे। ये रिसेंटली भैया बहिनी लोग, ये सिया वाली जो स्टोरी चल रही, खबर चल रही है कि अपने जौन है मंगेतर कहिया कैसे कैसे करवाइन है, तो आगे चल के यही तन के नौबत ना आवे, ये लिए जल्दी से जल्दी फैसला लिए के चाहिए भाई। और वही तना मैं छोटका करिन कि चलो अबे प्रॉपर्टी हड़पे के चक्कर में उनकी भौजाई हुई, दुई जनी मिलके रही, कल का मान लियो कोनो ऐसा बड़ा कदम अपने बॉयफ्रेंड के साथ मिलके उठाए लिए, वही के पहले मैं देवर जी सही फैसला लिहिन है। आप सभी लोगन की राय का है भाई ये फैसले से, जरूर कमेंट करके आप सभी लोग बतावा जाए। तो यहीं से पार्ट 2 वाली स्टोरी भी भैया बहिनी लोग समाप्त हुआ जात है। अब पार्ट 1 और पार्ट 2 कैसा लगा है आप सभी लोग कमेंट करके जरूर बतावा जाए। पार्ट 1 में ये भर भर के हमें सभी भैया बहिनी लोग, प्रिय दर्शक बहुत प्यार दीन है, बहुत सपोर्ट करिन, बहुत प्यारे प्यारे मोटिवेशन कमेंट भी करिन, बहुत अच्छा लगा है सबके कमेंट भी पढ़ के, सबका हम अच्छे से रिप्लाई भी दिया है। तो आप सभी लोग भाई पार्ट 2 का भी बतावत जाओ कि आप सभी लोग का पार्ट 2 कैसा लगा है, जरूर कमेंट करके आप सभी लोग बतावत जाओ। आजकल की लड़की भैया बहिनी उन लोगन कहिया चाहे जितना कहत नहीं, फूंक फूंक के पाँव धरो, माठा फूंक फूंक के पियो, लेकिन छानबीन के चाहे जितना लड़की लाओ, लेकिन बाद में यहाँ कौनो न कौनो कमी निखरिन जात है। बाद में यहाँ पता चलत कि असलियत में यहाँ का बात है। आजकल चाहे जितना छानबीन के शादी करो, शकल सूरत से लड़कियन के बात बतकही से ना जाए के चाहिए। मीठी मीठी बोली ऐसे सिया करिन अपने मंगेतर के साथ, वो का नाम है, चेतन है कि निकेतन है नाम, तो ऐसे करिन है और फिर बाद में यहाँ कितना बड़ा कांड हो चुका है। बेचारे के मम्मी पापा बहुत परेशान है, जवान सयान लड़का चला गया है। तो यही भी भाई आजकल दुनिया में हो ही रहा है, बहुत छानबीन के शादी भी करे के चाहिए। वही तना हमें देवर राजा के साथ भवा, फंस गए हैं। तो अब का बतावा जाए, स्टोरी तो समाप्त हुई है भाई, भैया बहनी लोग। अब मिलते हैं किसी धमाकेदार नेक्स्ट स्टोरी के साथ, नेक्स्ट मोटिवेशन वीडियो के साथ। तब तक के लिए आप सभी लोग भैया बहनी लोग दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।